चश्मा लगइले नाई है। अरे, ई कुल मोबाइल देखत के तनी भर लगाइ लिया करी थे, तब्बे देखात है, नाई तो नाई हमरे देखात रे पतोहिया। रहे दो अम्मा, बाद मा देख, एक ठो बात कही। तनिका सोचे न मोबाइल देख का मनोरंजन करी तो तू एक ठो बात कहे चली आयो। कहो, काव कहा चाहत हो? सुन ली तोहरो। अम्मा, यह कही था कि न होत तो चार रोज कत्ती अम्मा हमरे नैहरे पठाई देतिउ। हमार जीव नाय लागत, हमरे अम्मा के तबीयत खराब है। का होइगा तोहरे अम्मा? कौनो बहुत वैसन बीमारी नाय भा है अम्मा। गुलकोस उलकोस हमार भवा चढ़वा के लइका अम्मा का आइस है, कहत रहा कमजोरी दाबे है। तू ही ऐसा नैहरे नैहरे करे रहत हो, नैहरासी रहा करत हो। हमरे बिटियन का देखाओ, आवत यहाँ चली जाती हैं और हाली अइबे नहीं करती। पहिले मोबाइली से दिन धरित है, तो यहाँ से गाड़ी घोड़ा चरपहिया भेजित है, तब आवत ही। और वहर से चरपहिया आवत है, तो वही जात ही। ई तिति तिति आओ, तिति तिति जाओ, नाय हमें नीक लागत। तहार ससुरे में दीदा लगबे नाय करत। अम्मा, अम्मा नमस्ते। हो देखो, ई का दादा? अम्मा हाफित है जोर जोर, जैसे तोरे घर के पिछोरवा है, तैसे कुकुर खदेर लिहिस। ई का है अम्मा? तू कहत रही फोन से पहिले दिन धरी थे, हर से चरपहिया भेजी थे, तो हमार बिटिया आवत ही, हियाँ देखो, आँख फाट परी। हम तो ना यस करेन। अरे तू जाओ, चाह पानी बनाओ, आए बा बिटिया, तू ना यस करियो। हम पूछ के जात रहन अपने अम्मा के देखे, हियाँ ननद रानी वैसे आई गई। अरे तू जानत ही वैसे आही, वहीं कहूँ फोर व्हीलर ओकर खड़ी हुई। हे अम्मा, चाह पानी रहे दे रे, डायरेक्ट खाना खा, बहुत जोर भूख लाग है। ये बपई जान परत है बिना खाए अपने घर चली रहू का? अरे ई बहुत तिखाड़ा थी हो, नंदी हुए का पानी वानी लाग दिए के चाही तो ई पकड़ी उभा ही। का हो दखिनहा भौजी, का तू पूछे डारे तू खड़े खड़े? ई तो नाय सोचत कि नंदी हुए आई गई तो ला गोड़ धइली, ओकरे बाद पानी धानी लई आई। जैसे जान पर कौनो सहूर है ये नाय है। अम्मा, गजब कता है रे कि अपने साथे इनका बसर लगावत है। अरे या बहिनी, अब तोहरे लोग मेरवा नाय होशियार ही, जतना अढ़वाए उतना करिहाँ, अपने मने नाय अगौती। जाइत है, लाइत है, अपना जब मन होई चली आई हैं। हम कही थे तो मन आए भेजत ही। का रे ततुली? हाँ? हमें तो लागत है रिसिया उसिया का है, का रे अपने घरा से ता? जाओ अम्मा, कौन मेर बात करे तू, का करे रिसिया काई? वीडियो कॉल करके कल यहाँ तोसे बतवाने है तो देखन बहुत दुबरान है, तो कहन जाई अम्मा हमरे काहे इतना दुबरान ही देखी आई। दुबरान ना होती ना तो हम अइबो ना करी। सही रे अम्मा, ऐसे तो झुरान है। लागत है भौजी टाइम से खाना पानी ना देती का? अरे तू अपने बूढ़ा का टाइम से खाना पानी देती कि नहीं? पतोहिया हमार ख्याल करत ही, तू आपन बताओ। ये तोरे के निहायत महतारी है तो बिटिया ताना मार दिया रे अम्मा। यही खड़ी रही पतोहिया दखिनहिया ही नाते हम खुल के ओकरे समनवा ना कुछ पूछे ना है। अच्छा बता, बता कौनो बात है का? आखिर कैसे तचक के माई गे परस टांग के? ओहो घर में हाफल दौड़त आही। अरे करे अम्मा, कह दाई कही रे, जब तोरे घर के पिछवारे में ही कटहा कुकुर है और दौड़ा लिस दहिजर पुतवा, तुम भाग कान हालिस। बात तो कुछ और देखात है। रहो हम दामाद जी के लगे फोन लगाई। अरे हे, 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 मारे रहे दे रे, फोन फान ना लगा रिया है, रहे दे। अरे तू चुप रहो। Hello, hello, hello. दामाद, हेलो। हाँ, काव ली, काव देबू, काव देथियो? अरे दामाद जी, काहे हमेरवा बोलत हौ? ना आशीष ना पैलगी। अरे काव आशीष पैलगी करी? मझिलकी देवरानी के अपने हार वार लेके भाग गई वह। चट्टी ने बिटिया दे दे रहे हमरे घर मा, और चली हम आशीष पैलगी करी। अरे रे दादा, दामाद राम, हम ऐसे धंसी गए सुनी के, तू धरो फोनवा तो। अरे करे दतुली, तै अपने मझिलकी देवरनिया के हरवा लेके चली आए रे। करे न कटनिया, ई चोरी वोरी हमरे घर मा क्या करत रहा रे, जौन चोरी कई के ला है तै? मारे बोरी दी है, तो का खाए पिए ना आटत रहा, पहिने ना आटत रहा? अरे अम्मा धीरे बोल रे, दखिनहा भौजी सुन लिया तो ताना मरिया। अइया नहीं के तुहें भौजैयन का इतना डर रहत तो तू ऐसन कांड कई के ना आई होतियो। हो मने उ देवरान बेचारी ओकर हरवा लई आए। अब हम तोसे का कही, हम लई आई तो लई आई, हम देबो हम नाई वन्ना हरामजादा का, चाहे जौन वन्ना हम देखे जरी था। अरे या नहीं के देवरान जेठान सबके होती हैं, वही सब सबका देखे जरत है, खुश रहत है। जरा बुताए तो का तेकर जेवरिया गहना चोराए लावे। बिहान कहीं दुआरे पर आए के दोनों प्राणी ओकर अपन मर्द लइके चली आवे, यहीं दुआरे पर करकट करे, पूरा गाँव तमाशा देखाए। वहाँ तो नौवा रोशनाई करी, हूँ करबू। तै बहुत बनना है, जाने, वही मझिलकी के राखे रहे हुआ। ये तो बउरहिया सन कहिया सक कहिया सक्का आथि रे, मार दिया के ऊपर इतना नीक हमार दमाद। उनके बगले कौनो मेहरारू सुताई दे तो रात भर ओकरे ऊपर अंगुरी ना धरिहैं। हाँ, तू ही तो कुल जानत हिउ, मझिलकी उन्हें राख लिहे रही, उन्हू राख लिहे रहे। हाँ, तो राख लिहे रहे तो उनके हरामजादों का हम हार चोरा लान, मारी जिद के। अरे मोरी मैया दाते तरे अंगुरी दबाओ। इहो कुल जाके वहाँ तब बक्कत है। न जानी कानी कहाँ से हमरे कोखी पैदा होइ गई, पैदा हुआ तो मरी गई, हुआ तो नीक रहा। जा, जा झंडी, एक तो चोरी करिस और दूसरे ई राखे और रखावे करत ही वह घर मा। ऐसे कुल बक्कत ही अद्द जद्द जबान वहाँ। तू ही तो जानत ही, हमरे बूढ़ा सब जानत ही, हम बदला पूरा करन, हाँ। बड़ा नीक दमाद पाए हो, चुप हो का? हे अम्मा, चुप रहो रे, चुप रहो, दखिनहा भौजी आवत ही। का भा भौजी? हे दखिनहा भौजी, लाओ नाई खनवा, हमरे भूख लाग है, ना हो तो तनी भर भरुआ मरचा बुकनी और करुक तेल और प्याज झिन झिन काट के हम कतर के लइया सान के खाई ली, अगर दाल तरकारी ना हुए। खाना वाना वरान है, जौन थोरेक रहा, ओका कुकुर जुठार दिहिस। अरे बाप, देख रे अम्मा, पल्ला खोल दिहिस, कुकुर जुठार दिहिस। हम जब यहाँ अम्मा लगा बैठी रहन, ओसे पहिले श्री गणेशाय कइ दिहे रहा। जब गएन देखेन तब ये भगवान, छिछिया लेदर करे हवहीं। अरे बापा, हम का करी, हमरे भूख लागे भौजी, कौनो जतन करो। हाँ। का करो, जब हार चोराए के लइके चली वहाँ से, तो खनो नाई खाए हो बुहाली बालिम। अरे बापा, ई हो देख रे अम्मा, का सुन ली, का कहत ही, कैसे सुन ली, कहाँ सुने तू? ई के तू से कह दीस? मने हमार बिटिया तुम्हें चोर देखाती हो, मने हार चोराए लाई के हो कहू? उतना ही बोला जितना चलाए। अरे अम्मा, हम कुल सुनेन जानियो। हमें लागत है ना अम्मा, उन्हीं बताए हुई हैं, उनका डायरेक्टर फोन इनके लगे आवत है। हमरे भतार है ये नाई है, तोहरे भतारे फोन सुनब। तू ही बतुआती रही, हम सुनेन है कुल। या अम्मा, ये कुल करी है रे, जाए के वहाँ खाना वाना छितराए दी, कहीं कुकुर जुठार दी, ओकरे बाद हमार तोर बात सुनत रही। लाइन तो है चोराए के, का कह लेबू? हम काहे चोरा के लाइन हो का सुनी तू कि नाई सुनियो? हमार भाई इतना नीक, हमार भाई कौने मेहरारू के रखा जात है? हमार मर्द रख लिया रहा बिचलकी मझिलकी भय हुए का? हमार भयवा नाई कुल मेरा तो तार मौज है। देखियो अम्मा, हम जब नीक से कहत रहन कि अम्मा हमहू के भेज दो, हमार माई बेराम ही, जाई देखी आई, तो हमें नाई भेजा चाहत रहो। उठाई परस अपना चली आई। अरे हमार मुड़वा वैसे फाटत बा, तहूँ ना बोल पर्र पर्र। वह मेरवा काम के आई तो मुड़वा नाई फाटी। दादा रे, इतना भूख लाग है। आजा पतोहिया देख वहीं कुछ हुए लाग, दे दे का खाई ले। देख कुछ भूजे भर रही हो, दे दे चबाए। अम्मा ई उनके झुठैया जीव जरत है और ना कोनो। अच्छा, हम झुठैया, तू बहुत नीक बोलैलू ना, तू तो झूठ बोलती हो ना, तू बड़ी आयु ईमानदार बने। जा लाओ कुछ वहाँ खाई। कै रोज रहबू? वो देखो, हमरे मने महतारी के रहते पूछती कै रोज रहबू, हम अपने नैहरे आए, हमरे बापे के बनवाल घर हुए, अब रह जाए रोज मन कही। अम्मा हो, कह दो साथे साथे तब काम करवइहैं हमरे। अरे जाता है, अकिल होई तब करवइहैं, नाई करवइहैं तो हम कहब नाई कि जाओ चार मनान अपनो तूर दे, भौजाई हुआ अकेला करत ही, ओकर तो टेंशन ना ले, लाग दे दे कुछ चबाई ले। हाँ, एक दो रोज कत्ती आए हो तो चलो, कई ली कुल की नंदी हुआ आए हैं, तनी टहर घूम के चली जाइए, का पटीदारी करी। और जब ठानी करइहैं तो हम जब करिहैं आधा तब करब। बताओ ले हाल ही परसम तू धरे ही हार, हाँ? तब का मुँह हम चोरवाए है? बोल ना मा ढेर त, हाँ। अब कौन मुँहा लइके जाबू अपने यहाँ? देखा जाई, कुछ दिन यहीं रहब, ओकरे बाद सीना तान के जाब, कोनो डर नाई है। चुपाई मारे रहो, दखिनहा भौजी अब आवत होइहैं कुछ लइके अम्मा खाए खाती, उहे बात ना खोदो फिर। बड़ी हरामिन भौजाई बा, मने बताओ, साग सफाई फुहरियो ना कहो गन्हा उरो कान के, हाँ, मने ऐसन किचनवा बनाए ही जान पर त मने जो कुकुर उकुर कहूँ बैठा था तो वनहरो दहिजरे अपने पुछिया से झाड़ के बैठा था। जौन मलिच के किचन बनाए ही, एक तो खाए कती सतुआ घोरन, तो एमा नून भरी उठा। ई का हुआ बहिनी? आइ गऊ तू? भूख लाग है, सतुआ घोर के खाए चलन तो एमा नून भरी उठा। तो वही सोनवा चनिया से पेटवा भर लिए तू जौन लाए हो। हाँ, तू सोना चानी से पेट भरेलू का? भरत होबू तो कहत हियो। अब भौजी ढेर ना बोला, जाने कि ना हमार मूड टनका है। हाँ ना, ई तो दलिद्दरहा नैहर खाए नहीं आटत है। हे बहिनी, अरे हमरे ससुरे का दलिद्दरहा नैहर ओहर ना कहो। हम अपने नैहर कही था, जानो कि नहीं? अरे तो बहिनी हमार घर हुआ तो हमरे खाली नहीं, जौन आटत जूरत अपने लिए। तोहरे नैहर के नाम ना लिहन है, अपने नैहर के चाहे जौन कही। किचन उचन ऐसन कह दिए कि देख ले तो मने हाँ, वकिलाई आवे लागे। वकिलाई आवत है तब्बो तो यहीं सान के खाए चलियो। तू दखिनहा भौजी अखे सलते हो जाओ, तू टिभोली बोले कती खाली खड़ी हो, तू हमरे निगाही में नाचत हो। अब ये सतुआ उठा के दे मारब तोहरे मुँह पर। खाए के नाई पाई छनछना नहीं। लाओ हम डोली जाई। बड़ी चली आ रही जा जा ले भाई। ऐसा हूँ अपने नैहरे जाती हूँ भौजाई ऐसे करत मजा आवत। जब तो इनके भौजाई फोन नंबर होत हमरे लगे, बस कह देत कि ऐसे करो जैसे हमरे लोग के साथ करत ही। देखा तेरे अम्मा, हम गए रहन किचन मा, और जैसे जान पड़ते ऐसन बना ही किचन मा, जान पड़ते मैं सोरियो ना लोटी रही, जो सोरी का कह दे लोटे का। और वही में हम बैठ के सतुआ सान के खात रहन, नून वैसे ऊपर से भरी उठा रहा, जैसे तैबे चिकन चाटे ना, फिर छोड़ दिहन। और दखिनहा भौजी पहुँच गई, वही हमार मौज लेत रही। अब मने बताओ, दूसर कोनो भौजाई रहे तो मारे वथुआ के कही कि चलो अच्छा नंदी हुआ, लाओ परोस दी, खाई ले आई हो। और तनिको बरन के उ नाई है। बाप रे बाप, उनका ई मजाल, हमार बिटिया एक तो भुखानी बा, ऊपर से खाए जाती सतुआ, तो जाग मौज लेती वहाँ। अब मैं मिला तब बताई था ना हम। मिला तब ना बताओ, चलो उठो ही लागे। फटकी भाई अम्मा। यह ले आई गई खाना दियो दाई अम्मा नहीं। करे घुघटारी दखिनहिया, चुहिटी में टोइया खत मुहली है। मने ई तोर माई का सिखाए रही रे कि नंदी वंदी यहीं तो ऐसे करे। उ एक तो तक खाना नहीं बनाए और दूसरे सतुआ उतुआ लइके उ कैसे घोर घार के खाए चलत तो मन भरा रहता, तै वहाँ जाके मजा लिए थे। ऊपर से यो ना कि बनाए दे खाए ली कुछ। अम्मा हम जात रहन बनावे, कहन बहिनी दाल छोड़ दी चाउर तो कहती कि हम उ खाबा पराठा। आय रे बपई रे दादा, ये तनी झुट्ठी न हो। देखो ये कौने मुँहे तू कहे रहे हो कि चली थे बनावे? तू कह दे तू हम बनावे जाए थे तो हम तुसे हम दाल भात ऐसे हमरे नीक लागत है, चार पाई तो ही लेके खाई ली। हम तुसे पराठा फरेठा कह दे बनाओ। अरे अम्मा कुल झुट्ठे कहती है रे। माई नहीं कहू दाल चाउर बनाऊ ही जात रही तो बनावे देती, वका पराठा के फरमाइश करे लागू तू। पराठा सर की तोहरे। अम्मा। अरे बा, बिटिया के ऊपर ना विश्वास करत ही, भौजाई के ऊपर विश्वास करत बा। नहीं कहूँ तब। तू ही खोपड़ी चढ़ाई ही। बैठी बुढ़ौती में चाउर बिचारत ही, पतोह आके पूछत ही, "होई गए अम्मा, एक बेशरम तू, एक बेशरम तार पतोह।" अरे जो हम कही दिन आए फटक पछुआर पाइप तो हमार पतोहिया जबरदस्ती तोरो फटकवाई पछुरवाई हमसे। हमें अपना कहे नहीं कि ला बच्चा देखी कै पाइप की नहीं। हमें करइन दियत, हाँ, करइन दियत, हमरे आए कुल करवावत ही तुमसे नहीं। मने अब अम्मा के जुआन जहान एक शरीर होए, जुआन जहान हम हई, हमरे जांगर रही कि अम्मा का? तू तो चपलूसनिया हमसे बोला ना झुट्ठिनिया नाई के। कहती हम जात रहन दाल भात बनावे, नजरिया नजरिया मिलावी। ले, ले हमरे नजरिया नजरिया मिला के ताको, कहो कि तू जात रही खाना बनावे। सब सुन गया, बोलना ही निकलत है झुट्ठिन। ऐसन झुट्ठिन भौजाई ना मिले चाहे जौन हुए। सोरा झूठ ऐसे हमरे भौज बोलत होइहैं। अरे अब कर मारा तो चाहे झूठ बोला चाहे सही। हटो अम्मा, तू अल्ला बैठला, हम फटकी बिचारी। देखो, देखियो। अरे चलो, हमें देख केतना कहत ही। ना वही तब फटकतिउ पछरतिउ तू। अबहीं नहीं, तुहसे तो दइयो बाबा ना जीत पइहैं। भागो, छोड़ो रहिया। जतने आज हम भुखान है, मेरे पेट में चूहा मूस मुसरी कुल कूदत है, उतने इन्हों नइहरे जाए, इनका भौजाई ऐसे कलपावे है ना। अरे है दखिनहिया, अरे जा एक मुठा सान के पिसना परेठवे बनाई दे। नंदी हमरी, तोर जरा मान कैसे जात है? अम्मा, हम इन्हें सबक सिखाइत है। का रे अम्मा? या बहिनी है बरसवा होत हार। हाँ, यह वरिया, लाई जात रहन वहाँ गरम धरे अम्मा ना, काहे से कि यही में मझिलकी देवरनिया क हरवा है जनते, ये तो हर बार धरना ठीक है। लाई जात रहन दूसरे कोठरी में जोगवे। अरे बहिनी, तनिक हरवा लौते हमहूँ देखित कैसन है। अच्छा रुक अम्मा, रुक निकारित है। देख अम्मा, यह हुआ। यह बहिनी तो बड़ा वजन है। ना हो तैसे दुइ चार रोजा पहिने रहित हमहीं बहिनी। हियाँ लाओ तो। मने तो निहाइत है रे अम्मा, महतारी होई के तै का पहिनबे? अच्छा सुन बताओ, कहाँ ही दखिनहिया देखे है? हम का जानी वन्हा। सूती ही मालूम, पता नहीं, वन्हा हम कोनो देखी त कहाँ ही, कहाँ नहीं। अबहीं कहा थे सूती ही। अरे वो मुँह से हमरे निकल गए। पता नहीं कहाँ ही। अब देख लियो, यस वन के सुतासी माई आए रहत हियाँ। रहो, आई था, बताई था। जाओ, जूझ सास पतुआ। ई तो कहो अम्मा परसवा खोल के झाँकिस नाई। काम भरे बटुअर ली तो निकरी यहाँ से। चलो, चलो, अब हम आँख मूनी, तू लुकाओ। नाई बाऊ, हम आँख मूनब, तू लुकाओ। ई का तोरे खेलत हियो? आँख मुलावा रे? हाँ बुआ। अरे हे, जा बुआ बुआ करते, और तोर अम्मा देखे ना, तोर मामा आया है, जात ही कहूँ। ऐसे मम्मी एक दाईं और हमें छोड़ के चली गई रही मामा के चुप्पे से। हाँ, हाँ। ई का पहिने ही बहिनी गटइया म, ला तनी हम पहिन ली। नाई देब बाऊ, हमार मम्मी कहे रही केहू के दिहो ना, बहुत महंगा है। हे, ई तो सोना हुए। ला, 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 हम पहिन ली, बुआ उआ के सभे देत है। नाई बाऊ, नाई देबे, हम मारी जाब घरे। अच्छा सुना, तुहें चॉकलेट आन देबे, हऊ बड़का वाला, खूब बड़का। जब हम्मा दे देबू पहिने ना, तो तुहें कत्ती 600 रुपया वाला चॉकलेट वाला आइब, और चुप्पे से दे देबे, और खाई लिहो, कहू बताओ ना, लेकिन जब देब, जब मलवा देबू तब। हेलो बुआ, पहिन लियो। कितना सुंदर है। और सुनो ई, अगर तहार अम्मी उम्मी पूछिहैं घरे कि मलवा का भय, तो कह दिहो वहीं खेलत रहन, कहूँ गिरी गए। हाँ, हमें ना बतायो कि गौवा के दतुला बुआ के दे दिहन। बताए देबू तो चॉकलेटवा देब नाई। तब दियो चॉकलेटवा। अबहीं तो नाई लिहे हई। अरे फुफ्फा तोहरे आवे वाला हैं, उन्हीं से फोने पे कहा, तब लइहैं बड़का चॉकलेटवा, कहू रोज खाबू। ठीक है। हाँ, जा भाग जा घरे। हाँ, अब घरे झूठे झूठे रोवे लागो गिर गए। हाँ, हाँ बुआ। तब बुआ चॉकलेटवा देबू ना? हाँ, तब और का? जाइत है, जब मम्मी पूछिहैं, कह देब गिर गए। एक एक बउरही महतारी है, सहला लाई मा सोने के चैन में पहनाइ देली लड़कन का। लागत है हमरे भाग से पहने रही। अरे दखिनहिया, दखिनहियो, अरे लइया रे चहिया, केतना देर लागी, कैथनिक डोला बनाए बाटे, अब मालूम होता जैसा बीरबल का खिचड़ी होई गए। अरे अम्मा, उ दूधवा उधवा डार दे तो कस के खौलावे के परत है। ई का भरिया तोर चहिया? अम्मा, हम वहीं छनता के चीख लिहन जाना होई गए। आज तो दखिनहा भौजी तू बहुत खुश होबू हो। आज तो हम जात हई। बहुत बढ़िया चाह बनाए रहे रे दखिनहिया। आज मन से बनाए रही, हमें जाए के रहना ही नाते। अरे बहिनी, अब चाहे जौन कहो। हमार माला कह दो दिए, हमार माला कह दो दिए, हमार अम्मा हमें मारत ही। अरे वो कैसन माला तोर रे? लागत बौराई गई। कैसन माला रे? बहुत बनौना, पेड़वा तरा हमसे फुसला के ले लिए रहू, कहत रहू चॉकलेट देबे। हमार अम्मा बोलत थी, कहती सोने के रहा। हमें दियो, हाँ, नहीं बा, हमार अम्मा ये तो गरियइहैं। हमार अम्मा कहिहैं, जाओ सुतारे मांग लियो, ना दिए तो चली। अरे मोरी मैया, जैसे सनक गई बिटिया रे अम्मा, को दूसर रहा वही अम्मा कहती देखी। के रहा रे, कोनो दूसर मेहरारू तो नहीं रही हमरे दतुली घर? ये नहीं रही। वही हम अखमुलर खेलत रहन, कहती कि आपन मलवा दे दे तो हम तुहें चॉकलेट देबे। हाँ रे बपई, लड़कनो बच्चन नाय छोड़त हिउ, जाओ नंदियो। मने दादा, उ लड़का वो झूठ नाय बोली। अरे भौजी, बहुत हरामिन बिटिया होती हैं आजकल का। देखो ई, कान के रहा वही अम्मा कहती। अच्छा ला तनिक आपन परसवा दे हमें तो। ई का, का करबू तुम्हार परसवा? महतारी के बिटिया परस झंकबू, शर्म नाय लागत है। यहाँ लाओ तो तू बड़ी की होशियार बनत हियो। अहिरिया मोरी मैया हे, देखो हो, निकरा ओकर मलवा। अरे ले ले, हले हले बिट्टी ले ले, भाग जा, भाग जा, भाग जा। मिल गया हमार, मिल गया। अरे बाप, अम्मा हमरे कनवा के झुमकिया, अरे दादा हमार हरवा। फुराई रे, तोरा उठा के धरे बा? हाँ अम्मा, हमारा हुआ चिन्ह। अरे बापा, अम्मा इनका ना हुआ, वो कमा कमा अम्मा पैसा देत रहे, हम ले रहन। अच्छा है, दखिनहिया, जा त आपन ताड़ के आओ, ताड़ी काम ना हुए तब हमसे कहू। हाँ, हाँ, जात है अम्मा। दादा, इनसे तो जौन जोगावे क परी अब कुल। हाय रे बाप, अम्मा हमार जेवर नाई हवा। हाँ, ले ले, धई ले। अरे दादा, अम्मा हमार देथी। तू भाग जाओ, अब तू यही दम निकर जाओ अपने घरे दुआरे। हमरे पतोह का महतारी बेराम रही तौन हम ओका नाई जाए दिहन नैहरे। अब ये हमरे पतोहिया के चीजियो चोरइहैं, तोहरे नाते वका हम झउआ भर बोलीत है। बताओ, टोला मोहल्ला के लड़कन का फुसला कौन झटकत ही। चुपाई मारे जैसा आरू तैसा चली जा, नाई बिहान दमाद आवत हैं दुआरे पर चिल्लवार होई। हम कहाँ रुकबे करब, जात है, झाँकब नाई कब्बो। हाँ जाओ दादा, कौनो जरूरी नाई है मेर। कहो अम्मा, जब चोरी करिहैं ये गउँवो गढ़ी का घरहूँ का है? चोरी करी था हम, चोर होई आई। कहो अम्मा, अब अब्बा एन्हा घरा भर वहीं लपटिया के मारे तो, जौन ये हरवा हरवा चोरा के लेके आही। मार जा चाहे जौन मन तौन कहिया, उनका आंगच वैसा है। छोटैया से चोरी करत रही, मन बढ़ा है, तो अपने घरे दुआरे करो खाओ बच्चा निक के, मराई दियो। भले दादा हिम्मतियो है, हिम्मत लइके गई। अरे वो बतिया से जीत जाती, यही मारा हिम्मत है और काहे। जाए दो, गए तो गए, हमन आइस बिटिया काम है। उनके नाते हम अपने पतोहे खड़काए रहत रहन हरदम। जा पतोहिया जा, लइ जा अबकी जोगाई दे बढ़िया जगह, ताला वाला मार दिहे। और जा, जा चली जा अपने नैहरे और एक दुइ महीना रहिया, टहरिया तहूँ, हम निबाह लेब आपन। अच्छा है अम्मा। हाँ, जा।